कहवा से छठी मैया, कहवा से आई है हो, कहवा के जाई है हो। अरे छठी मैया कौने पेड़ बीचे उग जाई है हो, सखी पूजन करे चली है हो। छठी मैया अब की भूखल बानी, नवा नौहर कनिया बानी, छठी मैया के पूजन करब हो। तो भैया, बाबू, बहनी, ई वीडियो आप लोग जरूर देखें और कमेंट करके बतावें कि वीडियो कैसा लगा, छठ पे ना है। और भैया, चैनल के सब्सक्राइब कर लेगा यार, व्यूज बढ़त है बट सब्सक्राइब नहीं बढ़त है, वैसे के वैसे रह गया है। बाबू, सब्सक्राइब कर ले भैया। का बताई, अब की नवा नवा छठ हम उठाए ले बाटी। अब भूखी उखी बाटी, कौनो जानकारी वानकारी पता नहीं भाई, ललकी वलकी बुजरो हर सलिए उठावत रही। यहू नहीं सोची कि चली आई घर आओ, चला चली बाजारी से सामान वामान ले आई कौनो कुछ चीज वोज। अरे बड़की जिज्जी, मारे खर्राटा मारे सोवत बाटे हो, कहत रही अब की छठ उठाइब, और देखत रही कितना टाइम जून होत बाटे, कब तू छठ उठाइबू, कब का करबू आय? अरे नाही रे ललकी, नाही, ऐसन कौनो बात नाही बाटे। का बताई, सामान वामान भाई हम खरीद के कौनो चीज नाही लायन हुए, कैसे का करी कुछ समझ में नाही आवत बाटे। इनमें टेंशन के मारे हम सोई रहे ना, का ठुल ठु गाना गाए तो थोड़े का राहत वाहत मिला बच्ची। अरे बड़की जिज्जी, तू परेशान काहे होत हो फोकट? कहिए नहीं रहू भैया, रास्ता में मिला रहे, कलुआ के लइके गया साथे बाजारे भैया। हम पूछन कहाँ जाता भैया, का करे, तो कही कि मोटका छठ उठाए बाटी, अब की लाओ कुछ ले चली सामान वामान जवन काम वाम लागे, नहीं तो वो परेशान होई बेचारी अकेले उठाए बाब की। लेकिन ललिका, कहो चाहे जौन, हमरे निरहू हमें बहुत मानत है, बहुत मानत है। देखत हो, यक्को आखिरी हम कहन नाई बाटे कि चला जाओ छठ उपवास रहा, हम खाली खाली से चर्चा के ना कि छठ रहा। अब बेचारू हमसे बिना पूछे करा गे सामान वामान लाओ। बताओ कितना हमें मोहात, हम फोकटे मैया वन्ने उल्टा सीधा सुनावत रही थे, डांटत रही थे खाली खाल। अरे मोटका जिज्जी, तुमसे अब काव बताई हम। निरहू भैया यस मर्द पूरे गांव जवार में हेरस कहूँ नाई मिली है। जवन मेर के सुतार आदमी, सुख दिल के इंसान, ना केहू झगड़ा, ना केहू झंझट, बेचारू अपने काम से काम रखत है, घर परिवार के लइके चलत है। बताओ, तहार शादी नाई भय रहा जिज्जी, तो गांव जवार के जितना मेहरारू बिटिया रही, सब उनके पीछे लट्टू रही कि हमसे बियाह हो जाए, हमसे बियाह हो जाए, इतना नीक मर्द हाथे से ना जाए देब हम। लेकिन तो निरहू केहू के मजाल है कि नजर उठा के ताके हुए, बियाह किहिन तो तुहिस किहिन। अब बताओ, तुहे कितना मोहात है बोए। अरे ललकी, उ बात तो ठीक बाटे, लेकिन तो कब्बो कब्बो हस्बैंड और वाइफ में भी झगड़ा हो जात है, खुट पुट हो जात है, उतना हुआ जावा करत है। अगर उतना नाई होई तो प्यार बरकरार ना रही, झगड़ा चुंड पुंड हुए से प्यार और बढ़त है, ओका और बड़ा नाई करे के चाही। आज झगड़ा करो, बिहान सुलझाई लिए के चाही। यह मेर का हमारे सबका रहत है कि आज झगड़ा भय, सुबेरे दोनों जने साथे बैठ के खाना खावा गए। अरे तो बड़की जिज्जी, छठिया आई है बाटे, कौनो गाना वाना याद किहू बाटे नवा नवा? हाँ? अगर याद वाद किए हो तो बच्ची सुनाई दियो दीदी, सुनाई दियो, हमहू सुन ली, जान वान ली। अरे बड़की जिज्जी, का बा, छठिया उठावे कह रही, आए बाटी बुलावे, अबहीं तू तैयार वैयार नाई भई, बताओ बच्ची कैसे चलबू छठिया उठावे? सामान वामान लेके आइन भैया कि नाई लेके आइन जिज्जी? ए भौजी, उठाए छठिया, उठाए, भैया तोरे गए बाटे सामान लावे, लेके चला आवे, फिर ओकरे बाद तैयार वैयार होके निकला जात बाटे, ठीक है, परेशान ना हो ढेर। अरे जिज्जी, छोड़ो उ कुल तू बात, तू गनवा सुनाओ जिज्जी, गनवा सुनाओ, सुनावे जात रही, कान कोनी बीचे में भंडा फाड़ कर दी बाटे। मने छठिया काहे लेके चली हो? मने जिज्जी कहे बाटी, तू छठिया काहे लेके नहीं गए बाटे? भैया सामान वामान लेके, सामान वामान लेके आवे, तो फिर लेके चला जा सब्जी साथ में। सासू जी अंगना लिपावा, चौका पुरावा, चौका पुरावा हो, करबै ललही छठ के बरतिया, पोखरी खनावा हो, करबै ललही छठ के बरतिया, पोखरी खनावा हो। बड़ा नीक गाना गाए दीदी, कहाँ कहाँ से याद करत थी गनवा हो दीदी, का बतावे, तोहार तो कोनो जवाब ना, एकदम से ना, इतना बढ़िया बढ़िया गाना याद कर लिया थी। सही में जिज्जी, बहुत नीक गाना गाई, कहाँ से याद करती, हमहू बता दियो तो हमहू याद वाद कैली। ए भौजी लोग, हमें याद जाते गाना वाना, बहरवा चल के देखो आई निरहू कि नाई आई, लेट हो जात बाटे। अरे बड़की जिज्जी, जल्दी जल्दी पूजनिया कइ ले, जल्दी जल्दी। टाइमिया निकल, जब टाइमिया निकल जाई तो कोनो मतलब निकली नाई पूजन करे से ना, जान पायो है? अरे हे मटकनी हे, गौती नहीं बुझरो गनवा, गौती नहीं, हमेशा बस तो गौते रहती, बड़बड़ाते रहती। अब समय आए बाटे गावे कहिया तो गौते नहीं हो, चुप मारे बैठी बाटी खाली खाल तू। मचिया ई बैठी है सासू के बहुआ रे, अरज करे बहुआ रे, ऐ छठी मैया भूखल बानी, छठ हमहू बानी, भूखल बानी हम छठे ना हो। अरे का कुछ बड़बड़ाए लागत बाटी, मने ठीक ठाक गाना गाओ, थोड़े ढंग के गाना नीक नाक गाओ, का वैसे चिल्लाए लागत बाटी, कुछ भी बड़बड़ाए लागत हो। अरे हे बड़की जिज्जी, हम तो कहत रहनी मटकना टकना से रहे दियो, अपने सुनो तू दो चार टोक थोड़े, कहिया नीक नीक गावत हो, नीक नीक गाना याद करे बाटी, तू जौने मेहरारू कह दे तू गावे गावे कहिया, ओकरे गाना वाना आवत रही तब का करे कह दे तू बिना फोकट कहिया। हे जिज्जी सही कहत रहन, तू ही गावती तू ही, ये का गाना वाना गावत ही, कब्बो गइबो के बाटी की जौन अब गावे, तू ही गाओ थोड़े का टोक, दो चार ठोड़ी सुनाओ बढ़िया बढ़िया। तिन्नी के चौरा मंगावाऊ दहिया जमावाऊ दहिया जमावाऊ हो, सासू महुआ के पतवा तोड़ावा हो, फुलवा मंगावाऊ हो, सासू महुआ के पतवा तोड़ावा हो, फुलवा मंगावाऊ हो। ए सासू महुआ के पतवा तोड़ावा, फुलवा मंगावा हो। ए चलो भौजी लोग, कम से कम क्यों ना क्यों तो पुरियायु तो। अब थोड़े मन हमरो लागी, पुरियायु तो बच्ची लोग। सेनुरा के टिकवा लगाइब पियरी चढ़ाइब पियरी चढ़ाइब हो, ए सासू मंगबा ये मन के मंगनवा के ललना खेलाइब हो, ए सासू मंगबा ये मन के मंगनवा हम ललना खेलाइब हो। ए सासू मंगबा ये मन के मंगनवा हम ललना खेलाइब हो। अरे हाँ, हाँ, भौजी लोग, बहुत है ये गाना बजाना, जल्दी जल्दी पूजा पाठ करो और निकला जाए घर की ओर। टाइम होत बा जून बियर, वहीं चल के घरहूँ चूका बर्तन करे के बाटे, कुल खाना पीना बनावे के पड़ी, कुल वैसे पड़ा बाटे, कुछ भी केहू ना करे वाला है, ना केहू करता है। बुढ़िया तो बाटी एक मिली, हमेशा उतान कइ के सोवत रहत ही। अरे बड़की जिज्जी, थोड़े एक टोक और गौती, थोड़े कितना बढ़िया आवत रहत ना, नीक नीक भजन और गीत गावत बाटू तू। और का बताई अब तुमसे, हम तो यहाँ से जाही के मन नाई कहत बा। सुनाओ एक गीत तो सुनाओ बच्ची। ए जिज्जी, ललका सही कहत बाटी, एक ठो और सुनाई दे, फिर ओकरे बाद चला जात बाटे। कै हुआ जात बाटे, अपन गनो गावा करो, अपन पूजो पाठ करा करो, कौन मगज बाटे? भगवानो थोड़े खुश होइहैं, छठ मैयो थोड़े खुश होइहैं। छोटे मोटे रनिया सवारी रंग राजा से अरजी करे हो, ए राजा दुआरा पे पोखरी खनावा, कोस गड़वावा हो, ए राजा दुआरा पे पोखरी खनावा, कोस गड़वावा हो। ए राजा दुआरा पे पोखरी खनावा, कोस गड़वावा हो। कि छठी माई के बजाना बजवावा ता ताले सजवावा ता ताले सजवावा ता हो, ए माई हमहूँ करब पूजनिया, करब पूजनिया, करब हम हो। अच्छा, अब बहुत होइ गया, पूजा पाठ तो होइ गवा। अब चलो, चलो, घरे चला जाए फटाफट, लड़कन बच्चन का प्रसाद दिया जाए और अपन खाना पीना बनावे में यहाँ बात जावा जाए, का बतावा जाए, घर से तो फुट्टी छुट्टी मिलते नहीं। हाँ, हाँ, जिज्जी, चलो, अब पूजा पाठ होइ गया, बैठ के यहाँ का करा जाए, चलो, चला जाए। तो भैया, बाबू, बहनी, छठ पे बना ई वीडियो, आप लोग बताओ कैसा लगा, आप लोग देखो। और भैया, सब्सक्राइब के लिए, सब्सक्राइब करम का जात है आप लोग कहिया, भैया, बाबू, बहनी, नीचे रेड कलर का बटन है, सब्सक्राइब लिखा है, ओका दबाए दियो, बगल में बेल आइकन है, ओका प्रेस कर दियो, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग का नोटिफिकेशन सबसे पहले मिल सके, आप लोग वो वीडियो सबसे पहले देख सके। तो मिलते हैं एक अगले वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।